अरे कहाँ जाइत है, कहाँ घूमे टहरे निकरी है? तो काहे केहू से सखी नाई जोरा लेतू बिटिहनी? ए, का बिटिहनी बिटिहनी करे है? गाँव के भाषा में ऐसे बोला वाला जात हमरे लोग। और तू तो बिटिहनी शहर के देखात बाटू, तो काहे देहाती बोलत हो हमरे लोग जैसन? अरे तो का भा, भैया लोग हमार बम्बई मा कमात है, अच्छा अच्छा भेजत है, तो अच्छा अच्छा पहिनी था, बार कटाए रही था, बार रंगवाए रही था भुअर रंग मा। होई हमहू गौंवे का, बाकिर तो पढ़ी था बीए सेकंड ईयर मा। अरे बाप, कौने स्कूल पढ़ाई लो, तनी भर बताई दो। हमरे गौंवा के तीन चार लड़के कहत रहे कि पूछो, जोन बिटिहनिया आए बा, उ कौने स्कूल में कहाँ पढ़ाई ली, कौने जिला से आई। अच्छा, तो गाँव के लुक्खा लफाड़ी तुहें सोर्स लगा है कि जा पूछो, हैं? हाँ, सारे वही पोखरवा के लगा बगियवा में पेड़वा तरा बैठ के उ पकनारी झोरत हैं। के बाद जानत हो, कुल मिला चंदा लगा लगा 500-500 रुपया हमें करती एक ठो साइकिल लई यहाँ कि वह बिटिया से हमार बात बनाई दियो, तुहाँ करती साइकिल लई दिया। यही मारा उनके लोग के हिम्मत नाई होत रहा, तू इतनी स्मार्ट लागत हो ना, तो हम ही का भेजे हैं पूछा करती। और देखो अभी कल हमें करती साइकिल सब जने खरीद के लई आए हैं, 3500 का साइकिलिया हुआ है, 500-500 रुपया सब जने चंदा लगाई के खरीदी ना हमें करती। हाय रे बाप, ई तो दादा तोहरे गाँव में निकरब दुसवार है। और टिटहरी के टांग घत बाटे, पकड़ के टांग दे पेड़वा मा। ओखे में हम ही एक ठो आहे, यह गाँव में हमरे घत बिटिये ना आ रही का कब्बो? आए तो रही, बकिर तो केहू ना केहू से दोस्ती है गौवा में लड़किन से कई लेत रही, सखी सहेलर के साथे निकरत रही। और जे अकेली ना बाजार जाया करो, जे अकेला निकरत है ना, तेकरे पीछे गाँव का लुक्खा जरूर लग जात है हमरे गाँव का। हे बिटिहनी, हे सब जने सिखाए हैं कि नीक नीक गाना गाय के सुनाई दिहो बिटिया वक। एक जने कहिन हमरे तरफ से ई गाय दिहो, एक जने कहिन हमरे तरफ से ई गाय दिहो, एक जने कहिन हमरे तरफ से ई गाय दिहो, एक जने कहिन हमरे तरफ से। चुप, हमरे तरफ से, हमरे तरफ से करे है। एक मिला और कहत रहा हमरे गौवा का कि जब से बिटियावा का देखे नहीं का सपना देखी था। बता, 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 दहिजरक पुतवा का नाव का है? यह तो बात है, सब जने कहिन है कि तहार नाव का है, तू आपन बताई दियो। बताई दियो ना, अगर नौवा बताई देती ना तो हमार बड़ा फायदा होई जात। हे लवंडे, तहार कौन फायदा होई जात? हमार यह फायदा होई जात कि यही साइकिलिया मा पेट्रोल भरावे कत्ती रुपया दे देते गौवा का लड़कवे। ई पेट्रोल से चलत है? अरे कुल जानी था, ई सार जांगर से चलत है। ये तना तो तुहा हंसावे करती बोलन है। हंसत हो तो औरो नीक लागत हो। ई कमेंटवा में एक जने साकिया तो चाचू हुआ, उनहू का तू नीक लागत हो। सही? हाँ, बहुत जने कमेंट करे रहे कि लड़की बड़ी घमंडी है, टेढ़ी है, झगड़ालू है। हो, देखो क्यों बड़ाई नहीं किहिस। लेकिन तो कहा पूरी बतिया बोले दिहु, गवा सब जने लिखे रहे कि टेढ़ी है, झगड़ालू है, लेकिन सुंदर भी है। हमरे गौवा में की तो एक लड़का कहा था कि चाहे 10 लाख रुपया उल्टे दे के बियाह करे खो तो कैले बे बिटिया बस। हे, 8-10 बहिन होई तो हमरे बप्पा का और नीक होई जात। 1 करोड़ से ज्यादा पाई जाता हमार बप्पा। कवन लड़का कहत रहा कुछ कमातो धमातो है कि निठल्लुए है? अरे वो यसमन जान लियो कि लड़का खाली कहे भरे में बाटे, उनका बियाह भा, उनका मेहररुआ बहुत मोटी बा, जूड़ा बनाए रहा थी। ए, कहूँ है जुड़वा वाली तो नाई, जोने बफैलो कहे रहन। हे लौंडे, हे सुनो, उ जूड़ा बनाए रहती, नीला नीला साड़ी पहने थी, मोट कहीं गोल का बिंदी लगाए रहती, लाल रंग का। बस, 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 वो नहीं, वो नहीं। हाय रे बाप, शादी शुदा मनई यहाँ का लाइन मारत हैं। फिर तो उनके जूड़ा वाली मेहरारू से ई ना बताए कि हम करती चंदा लगाई के सबके साथे साइकिल खरीद दी ना लुखाड़न के गाँव के। नहीं तो वो तो वैसे अपने मर्दे का बतिये से मारी मारी दुबरवाए ही और माडरी हैं। हे, अपन मेहररुआ मोट ही, और तरसत होई है कि दुबर पातर छरहर बदन का हमहू मिली होत तो नीक रहा। बस, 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 सही पकड़ियो, सही पकड़ियो। अरे वो एक जने सुखे चाचू, ओहो, देखो नौवा निकरी के मुँह से। कौन चाचू, कौन चाचू, फिर से दोहराओ। ओ, बच गए, बच गए। अरे हम तो सुनी कि नौवा मुँह से निकल के तो सुन लियो, उनके लोग कहे रहे हमरे लोग का नाव ना बतायो। कहे से हमें 50% शादीशुदा हैं। और जौन 50% कुंवारा हैं, वन्हन कुछ पढ़त लिखत हैं, कमात धमात हैं, हमार खर्चा आड़ी उपई हैं। मने देखो, जौने कलर का सूट पहिनी था, वही कलर का फुलरा लगाए रही था मूड़े में। ई सूटवा देखा था, सिल्क का हुआ, सिल्क का है। अब बार देखो, ब्राउन कलर के रंगवाए है। तो का करे, हमसे ई कुल कहत हो, अभी हम छोट हई, हम ई कुल नहीं जान पाई था। तहार खर्चा के वाड़ पाई कि नहीं? मैं तो बस आपन फायदा देखा था बस। जानत ही वही गोलिया में हमरे गौवा के एक ठो मनई होकर नाव है टकालू। मेहररुआ वकर चली ग भाग ग कानी कहाँ। अच्छा, तो हर हर डुडुआ के मेहरारू हेरत है। हाँ, ही उ सार सबसे खुरपेचिया हमरे गाँव में है। सबसे पहिले हुआ तो गाँव में तुहे देखी, ओकरे बाद गुहार लगाई सट्टू बड़ी सुंदर बिटिया आए बाय। तो वनही लोग के साथे रही के से तहूँ चौपट हो जाबे, पढ़े वढ़े जाल कर। वो देखो खाली मौज ली था, हम मुनमुन होई बड़े दूर का चला है, हम कुल ना बड़ा होई के करे खाए। जहाँ लड़की देख के एक सीटी मारब, तहाँ लतियाए उठब। अच्छा, बताई दो के करे करे आयु ना, ना। आई बताइबो तो साइकिलिया उनके लोग छोड़ ली हैं। अरे, हम अपने दीदी जीजा के यहाँ आया है। अब ऐसे ढेर तो नहीं बताई, चाहे जौन हुए। ए मुनमुन, मुनमुनवा। ए, यह टकलुआ हुए। आई गयो। हे, हे, तू यहाँ का करे आहो? अरे, यही लड़कवा के साइकिल नहीं चलावे आवत रहा। 10 रोज से हमरे घरे जाए जाए रोवे कि हमें साइकिल सिखाई दो, साइकिल सिखाई दो। तो हम कहे, "लाओ, आज सिखाई दी सत्या रही।" अच्छा, तू हमही से उड़त हो। अबहीं यह लड़कवा के कलिया साइकिल खरीद के आया है और कहत हो 10 रोज से रोवत रहा। करी मुनमुनवा सारे पूरा इतिहास बता के बैठा है। हाँ, हाँ। हे मुनमुनवा, एक ठो बिटिया के ऊपर गाना गाई दे कि ईद का चांद सामने है आज सफेद कपड़े में, तो का रुपया दिया? अच्छा। होय, ओए, ओए, चल मुनमुनवा, धक्का दी था, बैठ, बैठ, चल, चल, होय, ओए, ओए। गाओ रे सारे, हम तो धक्का दियो बहाना मारी था, तही बीचों गाय पड़। कैसे, कैसे? अरे सारे, ऐसे गाओ कि ईद का चांद सामने है आज सफेद कपड़े में। होय, ओए, चलो धक्का दी था मुनमुनवा, बैठ जा, बैठ जा, अब चलावे आ जाई, होय, ओए। ए, हे, हे, काबर बराबर बराबर लड़कवा के कनवा में सिखावत हो? अरे कुछ नाही, लड़कवा से कही था कि चलावे जान जा, बैठा हाली। हो जोर लगा के हाइसा, चल मुनमुन धक्का दी था, जोर लगा के हाइसा, साइकिल चलावे जान जाई सही सा। जोर लगा के हाइसा, साइकिल चलावे जान जाई सही सा। अरे सारे मुनमुनवा, नाही तो साइकिलिया सही छोड़वा दी बब्बा। ईद का चांद नजर आया है आज सफेद कपड़े में। कहूँ तोहरे लोग जुगुर छल्ला के घर के तो नाही हो? हमार बुआ हुआ, हाय रे बाप, मुँह से निकल गया। अच्छा, तो चलो अब शिकायत लइके चली थे, पूरी बात तुमसे लइ लिहन। हाय रे बाप, भाग लियो। चलो लइके अपने बुआ लगे चलो हम्मन। हो देखो दीदी हमार ट्यूशन पढ़ावत ही तोने पे उनके बिटिया के। हिया तू भीमाड़ चाचू किहाँ आहिउ? हिया बाऊ उन्हीं के सारी हुओ। हमार जुगुर छल्ला बुआ तोहरे दीदी से सखी जोराही, चाहे जा पूछ लियो। अरे तो बड़े करियरे फंसी गए रे बउरहवा। कहो तार गोड़वा धइली, हमरे जुगुर छल्ला बुआ से कुछ ना कहो, हमार सग्गे बुआ नाई हुआ, बकिर तो सग्गे से ज्यादा खतरनाक ही। मैं ना चाही बाऊ कहू साइकिल वाइकिल, हम जाइत बाटी, हम मार जाब घरे जो तो कह दिया बू। ले, ले जा, ले जा, ले जा अपन साइकिल।